बड़े दिन होइ गए, ललकी और दखिनहिया नाहीं आई। पता नहीं का दिना भर कुल कमात रहली, यो नहीं कहली चल तनिका हाल चाल लइ आई। जब घरे जाओ तो अपने घरे नहीं रही है, पता नहीं का कर रहली दिना भर। अरे मोटका जिज्जी, बढ़िया वही मिल गए, हमरे सब तोरे सबके हेरत रहन। हम कहे रहन ना कि जिज्जी घरे ही होइहैं। और बताओ जिज्जी, हाल चाल बताओ, कैसन है? बड़े दिन बाद मिलल है। हाल चाल के आग लगे जाए। बताओ तोरे सब कहाँ रहे उतना दिन से? कहाँ रहे? हमें सब तो ही रहे, हमें सब कहाँ जा बोला? मने बताओ हाल, हम इतना टाइम तोरे सबके घरे गयन कि जाई तनी ललका से दखिनहा से मिल आई, लेकिन एको बारी मिली नहीं तोरे दुजनी। अरे जिज्जी, अब का बताई, जनबे करलू घर के काम काज, अब वनहु घरे नाई रहले, लड़के बड़किन के देखो, बाल बच्चन के समारो, दिन भर वहीं चल जाले। अच्छा बहनी लोग, तू ही बताओ, आज कैसे ऊपर आए बनी, कैसे मोटका जिज्जी की याद आई है? अरे जिज्जी, जानत नहीं हो, पूरे गौवा भर जात हैं सोमवा के जल चढ़ावे, कुल मेहररुए जितनी नई नई दुल्हनी, कुल के कुल जात हैं। हम ये कह रहे हैं कि चलो हम लोग चलल जाए। अच्छा, ऐसा है का? ठीक है, तब चलो हम लोग चलल जाए, का करे को है? अरे जिज्जी, बहुत काम करे को है, सुनो तो पहले। कौन काम करे के दादा, यम्मे कौन काम? अरे जिज्जी, जनतिउ नहीं, पूरा गौवा के मेहररुए ना हरी हरी साड़ी पहन के जइहैं, काहे कि सावन में, सावन में कुल हरियर हरियर पहन जाला, तो हरियर साड़ी, हरियर चूड़ी, कुल हरियर हरियर पहन के जइहैं। अरे मोरी मैया, ई कौन हुआ भैया कि हरियरे पहन के जाओ? हमरे तो चाहे पहन के जाए। अरे जिज्जी, उ का बा, ई उ सोशल मीडिया के जमाना है, ट्रेंडिंग पे है ई कुल। अब जला चढ़ाओ तो पता नहीं, लेकिन फोटोया खिंचाओ खातिर ज्यादा कुल मेहररुए जइहैं ना, तो खत्ती। तब बताओ, तोरे सब का सोची, का कैसे का होई, बताओ। अरे जाओ जिज्जी, तुम हो का करे के बाटे, चल जा चौराहा पर से और कुछ सामान वाला ही आवल जाए और का। और हम सुने हैं चौराहा पे एक ठो नया दुकान खुला है। सही कहा तू ललका, ठीक है चलो तब चल चला जाए, का करे हुआ है। साड़ी ले लो साड़ी, साड़ी ले लो साड़ी। एक नंबर की बनारसी साड़ी है बहनों, आओ और साड़ी ले लो। कहिए बहन जी, कैसी साड़ियाँ चाहिए आपको? कहो ललका दखिनहा, कैसन सड़िया देखल जाए? अबहीं देख ले, हमार तो उमर नाई है, तोरे सबके चाहे तो चमक धमक ले लियो, हम तो अपना खातिर सिंपल साड़ी लियो। अरे जाओ जिज्जी, चमक धमक के का पसंद है, हम लोग सिंपल ले लियो। ठीक है, तू सिंपल निकलवाई थे। अरे भैया, तनी हरियर हरियर साड़ी निकाल देते तीन ठो। लीजिए बहन जी, देखिए कौन सी पसंद है इसमें से आपको? साड़िया तो बहुत सुंदर सुंदर है। का हो ललका दखिनहा, कौन पसंद है तोरे सबके? जिज्जी, हमें ऊपरा वाला नीक लागत है। जिज्जी, हमें बिचवा में की। ठीक है, तो ऊपरा वाला तू ले लियो, बिचवा वाला दखिनहा ले लिए और नीचे वाला हम ले ली थे। कहो भैया, का रेट लगाए हो ये साड़ियन के? बहन जी, एक साड़ी 1000 की है। अरे मोरी बहिनी, मने खाए पी चीज में आग लागे तो लागे, कपड़ो लत्ता में आग लागे दादा। ये साड़ियन का हुआ 1000 रुपये को? देखा तू ललका दखिनहा, ये देख लियो, इतना महंगा महंगा साड़ी, ये खातिर बड़ा नीक दुकान है। अरे बहन जी, पहले कपड़ा तो देखिए। अरे का देखी तुम्हार कपड़ा, मने का कोनो हीरा मोती जड़ा है जो इतना महंगा बेचत हो? अरे जिज्जी, जानत हो, ये महंग देला, लेकिन हम पे ना पता नहीं का इनका ऑफर ऑफर चलल है ई दुनिया पे, तो उसमें सस्ता देला। अरे चाहे जौन दे, तुम्हें बताओ भला, ई साड़ी 1000 लायक बा जौन 1000 देवी? रुको जिज्जी, हम बतियाई थे। मने भैया, तोरी साड़ी में कौन चीज है जौन तू इतना महंगा लूटत हो, तनी बताओ तो। एक दो बार बताओ, मने कुछ डिस्काउंट डिस्काउंट मिली? बहुत पुरान ग्राहक होई तोहार। लेकिन अभी हमें दुकनिया खोले एक महीना भा, तो पुरान ग्राहक कैसन बहिनी? अच्छा, वो सब छोड़ो, तनिको छूट वूट देबो तो लेब, नहीं तो हमरे जाए थे यहाँ से। और का, एक साड़ी थोड़ी ना लेके, तीन तीन साड़ी लेके बहुत मिल रही है। अरे बहन जी, आप लोग गुस्सा ना करिए, हमरे दुकनिया बट्टू 3000 का ऑफर चलता, जेमे दुई साड़ी मिली 3000 में और पे एक साड़ी फ्री मिली। हे जिज्जी, ये तो सही कहत हो, दुई साड़ी मिल जाई, एक ठो फ्रीओ मिल जाई। अच्छा, ऐसा ना का, लेकिन हमन के ये सड़िया चाहे तीनों। हाँ, हाँ बहन जी, यही सड़िया मिल जाई। हाँ, तो ये पहले ना बता पा रहे, 1000 रुपये साड़ी कहत रहे हो। हे भगवान, कहाँ से आवल ई मेहरारू? चलो ठीक है भैया, हलो पैसा और हमारे इनके साड़ी पैक करो, हमारे जाई घरे। धन्यवाद बहन जी, फिर आइएगा जरूर।